पिछलिन साल के टंकी आए, ले आवा रहन मेला से। अबकी सोचन गोहूँ रखे के ताईं नीला वाला ड्रम खरीद लेबे, लेकिन डर के मारे नीला वाला ड्रम नहीं खरीदेन। एक जनी कई दिन कहिन हमसे, "नीला वाला ड्रम ले आओ, ले आओ," लेकिन हम नीला वाला ड्रम नहीं लाएन तो नहीं लाएन कि आपन जान गंवावे नीला वाला ड्रम लाए के। साफ कइ दी, 50 किलो गोहूँ तो आइन जाए हमा। इतना मेहनत करत हैं बेचारे, कह दी आराम कइ लिए। ए, सुनत हा? का है? तनी आराम कइ लेता तो। आराम कइ ली? अरे, बहुत मेहनत किहे बाटे। अरे, टंकिया साफ करे में कौन मेहनत? अरे, आराम कइ लिए, बहुत मेहनत किहे बाटे तू। हाँ, मेहनतिया तो खैर पड़ गई काफी। हम वही से देखत ही ना कि तू इतना मेहनत करे कि हमार जीव घबराए लाग। हाँ, मुहाबो करत हूँ खैर तो। वही चीज ना। हाँ, पसीना छूटे लाग एकदम। अरे नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया जुड़ाइला हो। वाह, वाह, बहुत सुंदर, लेकिन तू गाना गावत हो। हे सुने, आय? जानता हो? हाँ। ऐसे बैठे तो हा, हाँ। वैसे आरामो करता हा। हाँ। चला ठीक खेल खेल लीन जाए। हाँ, चलो खेल लीन जाए। वैसे हमें सब भाई छोट छोट रहे तब खेले के मिलता रहा। वही तो। अब कहाँ खेले मिले? लेकिन थोड़ा कठिन है खेलवा हमार। अरे कौनो बात नहीं, कतनो कठिन होए, कौनो दिक्कत नहीं है। लेकिन अगर तू हार गया, हाँ। और हम जीत गए, हाँ, हाँ। तो हम तुम्हें मारब। अच्छा। और अगर तू जीत गया, हम हार गए, तो तू हमें मारा। अरे, ये तो बहुत सरल बाटे एकदम फिर। और जितना जितना जोर होए, ताकत लगाए लगाए मारे का है। अरे, बिल्कुल, कौनो दिक्कत ना है ना, हमें मंजूर है। तो खेल शुरुआत करी? हाँ, शुरू करो। इतना भात खात है? हाँ, खाई थे। बगिया में सोवत है? हाँ, सोई थे। डराता तो नहीं? अरे, हम कौनो चीज के नहीं डराई। चुड़ैल भूत से तो हमार पुरान दोस्ती है। कौन चीज के डरी? हम कौनो चीज से डराइत नहीं। नहीं डराते हैं? जब कही तो हम नहीं डराइत, हम कौनो चीज से नहीं डराइत। नहीं डराते हैं? हम नहीं डराइत भाई। हे देख रे, गोलिया पिछवा से तो नहीं निकल गया? है? अरे गोली लाग गई? अरे के ना गोली डराए, एक तो हमें लागा डबल नाल से मारे रही है, बहुत जोर डर लागत है, तो हम मरे ना अब हम। तू तो कहत रहे हम तो डराबे नहीं करीत। लाओ, बनाओ। अरे, नून मिर्चा डाल दी ना। हाँ, डाल दियो, तोहार मन कहता है। असल बात, तेल मसाला पड़ा रहे तो ज्यादा चटक बैठे। हाँ। बस, डाल ली नून मिर्चा, और तनी तू हथवा जोरो तो। हम तो जीती है। अरे जोरो, जोरो, एक ट्राई हमहू कइली। खेल खत्म। हाँ, तो आज के बाद कहा ना कि हम डराइत ना है। हाँ, घुमारी पारैया रैया, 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 घुमारी पारैया, घुमारी पारैया रैया, घुमारी पारैया रैया, घुमारी पारैया रैया, घुमारी पारैया रैया, घुमारी ऐसा बजाओ कि हम मड़ी लेके जाब। काहे बंद करे भैया? काहे इतना बजावत रहे भैया? काहे बंद कर दे? तू सबही इंसान हो, इच्छाधारी नागिन न हो। नागिन? हम जानी इच्छाधारी नागिन हो, हम कहा लाओ बिनिया बजाए के मड़िया लेहे जाई। जाते हो भैया, हम सब घुमारी खाए रहन, दोनों जनी माति गए रहन घुमरी खाए के, और हम देखेन तो अकेले बजावत रहो, हम कहन लाओ साथ पुरवाई दी। खसक ले बेटा, ये लड़की यहाँ ठोक देनी है सब, गलत जगह पंगा ले ले। चल बेटा, चलो। खेता से मानो खेत देखे करे पहुँच जाते ना, सब्जी की दिमाग खराब हो जाता है। अरे अकेल होई तो कहे कि चलो अकेल रहेन हम, बताओ कम से कम 200 आदमी हमरे साथे रहे हैं, 200 आदमी लगभग हम लइके गए रहेन, लेकिन बताओ इतने जने के सामने हमार साली चोरी होइ गई। साला मूड खराब है यह चोरन का, काव करे मन कहत है आग जला के फूंक दिए, बरी जाए मैं। मूड़े खराब है हमार। बच्ची, अरे हम कहन जाओ, सौकेरे चूल्हा बार दियो, काहे तोहार जीजा ड्यूटी से भुखाने आवत होइहें, अब उतने भर में खाना मांगत है, और इतना तुम्हें वहाँ थे कुछ न कुछ लौबे करत। अरे जेका आपन समझो, वही मूड़ काटे के तैयार रहत है। यह जुग जमाना में केहू आपन नहीं ना, सब आपन आपन उल्लू सीधा करत हिन। का भवा हो? का भवा? का भवा, काहे बरबरात हो? कोनो दिक्कत यह का? अरे चोरी भय है, चोरी। चोरी? 5 साल होइगा चोरी भय। अरे तो काहे ना बतावत हो, चल के रिपोर्ट लिखा दिन का, 5 साल के बाद आज बतावत हो तू। हाँ तो वही चलता है एफआईआर लिखावे थाने पे। अरे हम कहत ही ये बतिया जौन छिपाए बैठा है तू 5 साल से, उहे बतिया अगर बताए होता तो कहिए ना रिपोर्टवा लिखा दिन का होता है। हाँ तो कौनो बात नहीं ना, चलो आज लिखावे चलता हन हम। अरे 5 साल के बाद अब के माने के तैयार होए? काहे न माने के तैयार होइहैं? 200 आदमी लगभग हमरे साथे रहे, वही गवाही दी हैं। तो ई बताओ, 200 आदमी का जितना मनई रहे है मौका जो चोरिया भय है तो सबही गवाहिया दे। सबही गवाही दे, सबही कहे, समझो? बच्ची, चलो चूल्हा उल्हा बारो तू। हाँ बच्ची, ए बैठो बैठो, बच्ची कहाँ चूल्हा बारे जइहैं? बच्ची तो अब जेल जइहैं। जेल? हाँ जेल जइहैं, जेल। अरे कौन कसूरिया के हमार बहनिया? कौन कसूर? जैसे तुम्हें कुछ पता ही नहीं बाटे। हाँ, हमका तो नहीं पता बाटे। इनका नहीं पता बाटे। का बा जीजा? इतना महंग का जूता हम पहिन के गए रहन बराती लइके, 200 आदमी सामने चोराइ लिहिने। जैसे लागत इनका कुछ पता ही नहीं ना। चलो थाने पे एफआईआर लिखाओ। उ परंपरा रस्म निभावा जात है। रस्म निभाए रहे, पैसा दे भाई। अरे का चिल्लात हव? उ परंपरा रही ही, रस्म निभावत रही है। रस्म निभावत रही ने। अरे जीजा, तू तो याद दिला दियो। तू का हम एफआईआर लिखवावे जाबे? हे दीदी, चलो हमरे साथे गवाही दिवावे। हाँ, चलब गवाही दिए। हाँ। हे, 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 रोक ले रे, रोक ले। ये काम करो, एफआईआर हमरे नाम ना लिखाओ। ले, वो, तो पैसा नहीं ना, ले ओकर संती गाड़ी दे दी हम, ले चाबी दे दी। चार पहिया के? हाँ, हाँ। ले बहिनी। अब हमार बिटिया और हमार बहिन, हम तीनों जने घूमब, वहीं चूल्हा चौका बर्तन कियो। बड़े आए एफआईआर लिखवावे।